हे रे चिंटू है। का बाबू? देख, कैसो कैसो आज तोर देखुआर आवत हैं। एक जने हमरे साथी हैं, उनसे हाथ गोड़ जोड़ के जौन बा कहे है कि देखुआर आज लियाई कहीं, समझे? हाँ। अब कतौ घूमे जिन जाए चौराहा पे। ठीक बाबू। और सुन, दारू कतई जिन पिए। ठीक बा। हम तोहरे बेड़वे से एकदम ओज गया है, समझे? और केहू के साथे जाए जिन। ठीक बा। अब कौनो शिकायत हम सुने नाहीं चाही। तोहरे नाते देखत है, दुइ लड़िका बैठा है हमार, तई बड़ा है, सोचत है तोर कैसो बियाह होइ जाए, तब उन्हन करी। ठीक बाबू। जा जल्दी से हटा ससुर। का बे, चलबे ना आज? नाही बे, आज चल न पाइब। आज बाबू कहे हैं, अगर दुआरे सरऊ हिल गया तो हाथ गोड़ तोड़ देबे। बाबू बाटेन कहाँ तोरे? हमार आवत हन देखुआर, एक नाते कह गए हैं दुआरे से हिले जिन, कत बाबू गहन बजारे सामान आने। चल त सरऊ थोड़ थोड़ पी ले, देखुआर सारे जान ही न पइहें। अरे राजू, जान जइहीं बाबू हमरे बहुत मरहीं, आज कहे हन हिले के ना आज तोका कतौ। थोड़े थोड़ ले बे, चल आओ चली। अच्छा ठीक बे, चला तब बाबू के लौटे से पहले हम थोड़े जौन चला आई। देखुआर संझवा का आवत है ना? चला। देखुआर सारे जानी न पइहीं, चला आओ चली, मार खाए थोड़। हेलो, हाँ भैया। अरे एक दाँय देखे अही भैया। अरे राजू, तोहका हम गलत बताए भैया, रिश्तेदार है। बात तो सही है। फिर से देख लेई। चला ठीक कहा था, फिर से देख लेई। वो बेचारू तैयारी उयारी कइके आज बैठे हैं। अच्छा। चला ठीक बा, तब बिहान अउबे। ठीक बा। जा आराम से रहा। करे भी घरा जाते मुँह महके न। ला सौंफ खाई ले। ठीक बा, गन्हायो नहाए न। ले। दे। ठीक बा, जाइए घरे। हाँ, जा। काका, ए काका, तो बता, जय राम। जय राम भैया, जय राम। आवा, बैठा भैया, तोहरे इंतजार हम करत रहे। हाँ काका, बड़ी गर्मी बा राजू। गर्मी बहुत तेज बा। केस भैया अकेले, वो सब कहाँ गए? काका, वो सब आज ना आई आएन। का बा? वो सब बिहान आई हैं। हैं। वो सब कहेन जाए के आज एक दाँय फिर से कायदे समझे आवे। हैं। हाँ, अपन बिटिये देई हैं, के नाते उनके सब दुनिया भर एक शंका लाग रहा थे। कहेन कि जाए एक दाँय फिर से समझे आवे, तब बिहान आए। हम कहे, "काका, कुछ व्यवस्था किहे हैं," लेकिन कहेन, "नहीं भैया, आज फिर समझ लिया, बिहान आए।" अच्छा, ठीक, बैठे, घर में कह दी, पानी उनी लेता हूँ। हाँ, ठीक, काका, पानी मंगाओ, पियास लिया। बैठे, बैठे। ठीक। ए चिंटू, चिंटुआ। का बाबू? के सोत रहे का रे, झूलत है? हाँ बाबू, वैसे नींद लाग गई रही। सुन। हाँ। खाली अगुआ आई हैं। हाँ। देखुआर बिहान आई हैं। हाँ। और सुन, इज्जत से पानी लेके आओ, हम चलत ही, समझे? ठीक बाबू। सोचत ही कैसे कैसे तोर बियाह हो जाए। ठीक बाबू। हाँ, जल्दी से लेके आओ, हम चलत ही। और काका? और भैया ठीक बा। गर्मी बहुत बा काका। बहुत तेज गर्मी बा भैया। और जरई उरई तैयार भई? हाँ भैया, जरई 10 दिन में तैयार हो जाए। अच्छा, 10 ही दिन में हमहू लगाइब काका, गर्मी के नाते जान ला भाई, गर्मी में लगावे ले आए ना आने। अरे, ये परेशानी है क्या? हाँ। बाबू, पानी ला। ला भैया, पानी पिए। हम मीठे लेके आवत है। अरे, मीठे जिन ले आओ बचवो, आओ बैठे। का करब, गर्मी मीठे खात खात परेशान होइ गए। का हो, इनका का काका? अरे राजू भैया सोवत रहा, अबहीं उठाए है, उ नींद में बाटे। अच्छा, अच्छा। नींद लाग रही। दिन में सोवत है ना? अबहीं जब गए सोते रहा। चला ठीक बा। और दे पनिया? नहीं, काका। और बचवा, कहाँ रहत है? हम बम्बई में रही थे। बम्बई रहत है? हाँ। का करत है? अपन ये फर्नीचर काम करी थे। अच्छा, कितना पा जात हुआ? ज्यादा ना हुए, 30-35 हजार मिल जाते महीने का। अच्छा, ठीक काका, ऐसे परिवार नहीं चाहत रहा। हाँ, कमाऊ खाऊ लड़के चाहत रहा। अच्छा। हाँ, ठीक, जाते ही बताइ दिए, बिहान तैयारी से रहा आई हैं। तोरे हिसाब ठीक बा ना? हाँ, अब हमरे हिसाब तो ठीक है, हम तो जानते ही यही पहले से। चला ठीक बा। हे भैया, ले एक कुल भैया घरे में। ठीक बाबू। कहो, पिए हुए हन का काका? नहीं राजू, देखत ही बच गया वो। अरे राजू, दिने में बच के गिर जइहैं, देखात ना इनके, आन्हर हन का? नहीं बाबू, पिए ना है वो। यहाँ वो बते तो अच्छे। ये शराब पिए हैं। नहीं बाबू। शराब पिए हैं नहीं। मतलब उनका कुछ हमें लिया शंका रही, ही नाते हमें कहेन फिर समझ ले का। अब राजू, हम अपने रिश्तेदार के फंसाइब, हाँ? सरऊ, हमार सोर धोई दिया। देखा था, फिर गिरियत हन। कैसे बिया हम अपने रिश्तेदार के बताइब? बाबू जाई है। भाग जा, भाग। सरऊ नहीं के। बेवड़ा सारे। इहे करतब रहे, कबो न हरदी लिया गे इनकी। राजू, हम तो सोचे कैसे कैसे एकर सारे बियाह होइ जाए, लेकिन सार दिन बेवड़ाई करत है। देखा काका, हाथ जोड़ते ही हम अपने रिश्तेदार के फंसाइब ना, हम चलते ही। जय राम। जय राम भैया। जा सारे, तू हमका एकदम परेशान कर चुका है। तोहरे गाड़ी कबहू हाथ दिन लागे सरऊ। एकदम मारा, एकदम का तंग कर दे यार। चल से छोड़ के बियाह करब अब। तोहार बियाह होई चाहे जुन होई। पागल सारे का जनी कहाँ के। इनका ससुर फरके रहे पिए जी, लेकिन तब ससुर जाके पी ले।